मेर गर्मी पइहाँ। अबहिं से लागत बा बैसखवा मइहाँ फूँक दियाई। अबहिं त कुल बाकी बाय दादा, जेठ असाढ़ सब। अरे, ई त बड़की जिज्जी हियाँ बैठी हैं, छहात हैं। झूठौ नाहीं बलाइन कि चली आओ बैठा जाए। ए बड़की जिज्जी, ये मैं झूठौ नाहीं कही कि चलो लड़का जुड़ाई आवा जाए। ए बहिनी, का करी, बहुत उबियाई गएन ना गर्मिया से नी। त हम कहन तनिका उधरिया बयरिया डोलत होई कुआँ कोरिया, त उन्हरिया चली जाई। बैठा ही, बड़ा गर्मी पड़त है हो, बर्दाश्त नाहीं होत है बहिन से नी। ए जिज्जी, अइसे नीक त ठंडिये रहत बाय। मना कहे जवन खाओ, मना कहे जवन पियो, मन कहे जहाँ ओड़ी बिछाई के ओली जाओ। ये नाहीं त दुनिया भर मासा चुकुर चुकुर काटे, ऊपर से नींद नाहीं आवे मार गर्मी के, भियई के सन के बोरा जिज्जी वही बिछाए बिछाए वलियन है। यही गर्मी मा बियाह गवन ठन जात बाय जिज्जी, जीव के फांसी होइ जात है। अबहीं एक नेवता कइ के आन, पेट नाहीं बंद भवा है, गर्मी लाग गवा रहा। अरे बहिनरिया देखो, हमरे नैहर बैठना बाय, भतीजिन के हमरे, अब का करी, न जाई त कहिहैं बुआ रिसियान ही, ना अवतिन ही। अब कहन अब से हमें गरुहर नियर चाही, त कहिन कि आओ अब से तुहें तीन तल्ला झमकी बनवाए द्याबै। अब जब न जाबै गर्मिया के लाने, त कहिहैं जाने बुआ झमकिया खातिर रिसियान ही न। यही मारा मजबूरी बा, जाए परी बहिनी हमें। अरे तब तो बाय जिज्जी, जाए तबै करी, नेवता के छोड़ दी, न जाबो त तोहरे के आई। हाँ, तब तो हइये बा बहिनी। हे, एक ठो बात नाहीं सुनी है? का हो जिज्जी? अब उनके चैतराम बिटिया के जब बियाहवा तय करी ना, सुनत बाय दमदवा बहुत पियत बाय। ए जिज्जी, हमहू सुनेन है कि पियत है। हाँ बहिनी, हमहू सुनेन, एतना कुल दहेज वहेज दिहिन बेचारा, एतना कुल सर सामान दिहिन। अब बहिनी परिवार नीक ना मिले त का करे? अरे वा जिज्जी, त केहू के करम किस्मत के जानत बा। देखो हमरे छोटकौ दमाइन ही, का हमरा छोटकनौ पियत बाय? कि त का करम मुँह के जुअर है नवाई, यही लाने पटरी नाहीं खात बाय। हाँ बहिनी, सही कही, मझिला तोरा बहुत चर्चा बा, यह साइत गौवा भरिया मइहाँ, जहाँ देखा तहाँ चुरत है नवाई। जानत नाहीं है उ। अरे एक ठो पंखा रहा हमरे, त वह बूढ़ा लगाए के वल्ली जात रही, कब्बो कब्बो हम लगाए के वल्ली जात रहन। और जब से राजा रानी आइन ही, चौधराइन जब से आइन ही, 12 छत्र पंखा उन्हीं घर मा रहत है जिज्जी। हाँ, सही कहियो। तब जानत नाहीं हो जिज्जी, कलिहाँ बूढ़ा कहिन कि ये बतावा, जब तू पंखवा लेकर चली जात हयो, त हम दुइ जने हियाँ बैठ के माछी मारी, त हमरे दुइ जन के गर्मी नाहीं लागत बा, तोहरे लागत है। यही पे तो जिज्जी लियो दियो चालू है गवा। औ हमारे जिज्जी, वो पटके के पटका, वो पटके के पटका, तू सब बताई तो सास पतोह मइहाँ। हमरे त बस के बाहर बा, त दौड़ के गएन बुढ़ऊ का बलायन, जेठ के यहाँ बलायन अपने। आ इनके मारी त रहबे नाहीं के है, त दूनो जनी गएन इन्हें छुड़ायन बहिनी। तू सब बताई बा बूढ़ा का घायल कर दिया भतरा काटी। अहि रे मोरी मैया, चना बौराए त भार फुआ डारे। आय, ई कौन बिलाब होय दादा पतोहियन के रे? अरे तुहूँ ऐसे आयो, जब पंखवा लेके जात है घर मइहाँ, त तू नाहीं छोड़ के धई पौती, कहीं नाहीं पौती कि हमारा हिस्सा बाय, हमहू लगाई बाई। ए जिज्जी, हियाँ तक का त हमार दिमागवा नाहीं पहुँचा। पागला फारा नहीं कई, पागला फारा नहीं कई। जैसे पंखा लेके चले घर में अपने, तैसे हाथ पैर नीचे धरवा, एक भतरा काटे, तोहरा हिस्सा बाय बूढ़ा बुढ़ऊ मइहाँ, हमार नाहीं बाय। हैं? कौन तेरा हुआ तोहर पंखा लेके तुरंत ही चल दिया है तू? ए जिज्जी, हम खाली झगड़ा बा डराइत बा जिज्जी, कि कचहिया जुआ जाई त हमही बड़ी बड़कवा हन, हमही बोली जाबै। तोरा बड़ी बड़कवा परा चिर्री। पारी होतिन हमरे पाले हुआ तब देखती हूँ, उनका जवान करनी बनाए त हम। हाँ, सही कहत हो जिज्जी, आज जैसे पंखा लेके चलिहैं, तैसे मारब झापड़, तुरंत लौट जइहैं भतारा काटब। फोन ही आएगा जिज्जी। हाँ, बताओ, जैसे घर से बहिना निकली है, तैसे तुरंत तरमस लाग जात है तोहरे सबके। आई तब आई। अरे, का हुआ आया नहा, और कहाँ आया नहा? यहाँ नाई तब बड़ा धद्धा आई जात है तुरंत ही ने। घरे रही जा, चाहे चार चूल्हा के आग ना दिया क्या जानिए। हमरे घर के आदत बा जिज्जी, जैसे घर से बहिरा निकरा, तैसा तरमस लाग जाई सबके। जाई जिज्जी, ना तो घर पर मुंगरी भई जाई कि कहाँ गया है। हाँ, जा बहिनी, जा। बड़ा मजा लिया रहे दूसरे के भतरा काटे, बुढ़न चाहा, अब तोहरे के यहाँ आई हुई झगड़ा, तब मजा लिया। बड़की पंखा वाली जौन बनी है यो। आवे दियो, आज अगर आइ गइन या पंखा पकड़ टंगड़ी फारेन दियब हम। बड़ा गर्मी पड़ता है, जीव कचाए का बा गर्मी से हमार। आज तब सुक्का नींद से ओए मिला त भाई पंखवा चलता हुआ नदिया बड़ा पंखवा तो बैरिये नाई बिया जाता तनिको भर। कई घड़ी चली, कई घड़ी चली मने पंखवा? आवत हुइहैं शकुंतला तोहरे लिए। ई बतावा, मने तो टंगरा पसार पसार तीनों चारों जनी वल्ली हयो। मने हमरा गर्मी नाई लागत बा, यहाँ दुई दुई ठोरा पंखा लगाई वल्ली हयो। अरे मोरी मैया, इनके कुल के आँखी पर नाई बिलगात बा कि हमरा गर्मी लागत बा, इनरे कुल टंगरे पसारे वल्ली हइन। ए बड़की जीजी, ए ललका जीजी, तोरे आँखी नाई बिलगात है का हो? लगाई का है वल्ली हयो? नाई त का करबो, जो हम लगाई के वल्ली देना तो तू का करबो, बताई दे तनी। का कहियो, का करबो? लइका जाब या और का कर, तोहर डर पड़ी बाई हम्मे। औकात हुए लगाई देखाई दे पंखवा खथवा। बतरा काट तू औकात का बात का थई हमसे। जाओ लइके, जाओ लइके, देखी त बा तू कैसे लइके जात हो आज। हाँ तो देखा तू आज कैसे ना लइके जाई देबो हम्मे। अरे बाप रे बाप, हुआ त भाई गमचिक गमचिक इनके खिया पंखवा ताई। अरे मोरी मैया, ई का करता है मना दोनों जनी पंखवा तानी मारी करिया यू? नहीं, आज इनका सगरा जबरदस्ती निकाल देबै अम्मा हम। बतारी काटम निकन करे अब जबरदस्ती देखो तनी भर। आज हम ना छोड़ब पंखा, ना तुम्हें लगावे दियब। हाँ, तो आज हम ना छोड़ब, ना तुम्हें लगावे दियब। रोज के नौटंकी के कहानी तोहर खत्म कर दियब। आज हम भतरा काटब, नहीं के रंडा फाड़ब। तो जौन हम जैसा बल्ली तो बा तैसा लइका भागत हियो, यहाँ तोहर नौटंकी निकाल लियब हम। हे भगवान, हमार तो जीव कचाई गए बाई। सही कहा थी मम्मा, हमार रोज रोज के झगड़ा तानी हमार जीव कच्चा होई गवा। कच्चा ना, आज कच्चा ही का कच्चा होई यार, देखियो आज टूटी फूटी कुछ। हाँ तो लड़ी लियो, देखो क्या जीता है। अब यावा मजा। देखाओ भौजी, गाँव टोला का मार झगड़ा हो नहीं देखाओ, दादा नकुनवा कटाई लिया है मिलके दोनों जनी हमार। हाँ तो आज कसके गाँव वाला देखी। ना रही बाँस, ना बजी बाँसुरी, आज हम कहानियाँ खत्म कर दे पंखा के। ले भतरा काटी ले, ले कसके ले, तू हूँ ले। ले भतरा काटी तू हूँ ले रे। बाप रे बाप, यार तक का ई में झगड़ा हम नहीं देखे ना।